हमार नाम है झटकन सिंह झटकन। आज तक जवन है हमार टक्कर केउ लै नाहीं पाए बाटे। पाँच छह पंचवर्षी जीत चुका ही, आज तक केउ हमार मुकाबला करिस नाहीं। न हमरे ओर से केउ लड़ा जवन है हमरी तरफ, हमहिन अकेला ही जवन है जीत जाइत है, बिना केहू कहे से, बिना वोट देहे जीत जाइत। जे ना वोट देत जाइत उनके घरे जबरदस्ती लइके चला आइत है। कलुआ। हाँ भैया। ई बताओ अपने गाँव का हाल बा? ठीक बाटे, ऐसा ना है कि हाँ। जो तो जानते ही अपन गाँव वाले। अरे यार कल्लू भैया, तोका का बताई, अब की सरवा सरकार जवन हमका चुनाव चिन्ह दे दे बा, हर दाईं बिना कुछ कहेन जीत जात रहे हैं। हाँ। अब की चुनाव चिन्हवा देखे के बदवा हमें सारे लागत कौनो वोटवा न देही का। कौन चुनाव चिन्ह पाया भाई, जौन हमसे तुम्हारा बताया बेटा? अरे यार, अब की बड़ी सोचे वाली बात है, अब की छिनियारी चुनाव चिन्ह हमें मिल गयो चप्पल यार। चप्पल? हाँ, चप्पल मिल गयो। जैसे जाबा वोट मांगा तो चप्पले से मारे तब तो। अरे मारे देखा जाए, लेकिन का करबा, अब की यहाँ बार सोच समझ के चले वोट मांगे। चुनाव यहाँ बार लेके है। अच्छा, ई बताओ, अपने गाँव में केउ बा हमार टक्कर ले वाला? अरे भैया, हाँ, एक तोका तो बतावल भूल गए। हाँ, हाँ। हाँ, जो लुट्टनवा रहा, हाँ। उ सरवा तोहरे खिलाफ खड़ा भवा बाटे। उ लुट्टनवा? हाँ, लुट्टन प्रसाद। जौन गेहूं चोरा चोरा बेचत रहा है? हाँ, हाँ, वो लुट्टनवा तोहरे खिलाफ खड़ा अरे, वो जौन गेहूं चोरा के मलइया खाए ले, या कुल कइ ले, यही करे है ना? चोरी कथा कइ ले। अरे सरवा, जब उ सार गेहूं बेच के जौन है मलाई खात रहा, हमरे हिसाब से जौन है प्रधानी लड़ रो। अरे, उ सार तोहार टक्कर देत बाटे। तब बोल, गणिये तोर मेहनत कर। हाँ। और अब की बार हम जीत जाते, एक ही दाईं तोहका लड़ाउब हम पंचवर्षी। ठीक है भैया, ठीक है, ठीक है। और फिर जवन आज चल जाए गाँव, हम कतौ वोट वोट मांगे चली। हाँ, आवा चली, कहाँ कई दिन रह गयो बा, प्रचार करबे तब जीतबे। एक बात ई है। हाँ। अपने गाँव की जनता जवन है सतर्क हो चुकी बे। सतर्क तो हो लिए बे। न सतर्क हो बने। हाँ। लेकिन जवन है कुछ भी हो, चाहे बंदूक गोली से, चाहे जेथा से, चाहे पैसा पे। चाहे पैसा के दल पे, चाहे जौन जेथा के, चाहे गांजा दारू जौन मांगे कुल दे सारन के। हाँ। और जितना पैसा हो सके उतना लुटाओ। जे न ले कट्टा क नोक पे दे। अरे सारे कट्टा क नोक लेबा वोट। तब? कहा था पैसा दे, दारू बांट, गांजा बांट, कुल दे ना। जो एक शीशी मांगे वो चार शीशी दे। अच्छा, अच्छा। आजकल के चुनाव में पैसा केउ ज्यादा ना लेते, दारू, गांजा, सिगरेट, यही चलत है। दारू, गांजा दे देबे, एकरे बाद चुनाव जीता बैठा है अपनों से। अब की ना चाहे चड्ढी बिचाई जाए हमार, और चाहे गेहूं बिचाई जाए, चाहे पूरे घर दुआर बिचाई जाए, कौनो फर्क ना पड़े वाला बा। लेकिन चुनाव जीते का जौन अगर हार लुटनवा है, लुटनवा है ना, जौन बा लड़त है हमरे खिलाफ से, उ लुटनवा का ऐसन हरा दिया जाए कि कौनो पता न चले सार कौनी ओर जात है। इतना फेंका था, हमार पगार दे नहीं पावत हैं। आई हैं। झटका सिंह भैया, हाँ। अबकी तोहार गाँव बहुत चर्चा बाटे। हाँ। हमार चर्चा चलता है? अरे हाँ। बहुत चर्चा चलत लागत है। चर्चा हमार चलता है ने? अरे हाँ। हाँ, तो बाटा तू से मेरे साथे टेंशन जिन ले है। और तोका जवन चाही सब बताया हमें। कुछ मिले? कुछ मिले? हाँ। का लेबा भैया? पगार। पगार लेबा? 1,50,000 दे, साइन कराई ले। साइन कराई ले। हाँ। अंगूठा लगाई ले। अंगूठा लगवा ले नी। हाँ। 50,000 कम से कम एक एक लिख दे। 50,000? हाँ, 50,000 दे दे, इन्हन अंगूठा से लागत है कि हम जीत जाबे, इन्हन का नाम है भैया तोर? आदित्य। आदित्य? आदित्य, आदित्य विश्वकर्मा? हाँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, आओ, अंगूठा लगाओ। लाओ, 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 थूक दे। चल, लगाओ। एक हियाँ लगाओ। हाँ। एक हियाँ। हाँ, एक हियाँ लगाओ। घूस लगवाओ, घूस लगवाओ। हाँ, हाँ, खड़ा रहो। चंदा तो तोर नाम का है भैया? ओकरे मोबाइल में पैसा भेज दे। दीपांशु पाल, ये रह दे। दीपांशु पाल ना? हाँ, हाँ। ले जाओ, अंगूठा लगाओ, लगा रहो। हाँ, एक हियाँ लगाओ। हाँ, एक हियाँ। हाँ, एक हियाँ। हाँ, ये अपने ननियौरे रहा था ना? मोबाइल नंबर लिखा दे, मैं फोन पे भेजवा देते पैसे। कलुआ? हाँ? ये अपने ननियौरे रहा था ना? ननियौरे रहा था ना? हाँ। हाँ यार। इनका हम जानी थी, उनका सुदामा का लड़का है, हाँ। एकरे मामी वाले पैसे भेज दे। हाँ, एकरे मामी वाले ना? हाँ। मोबाइल नंबर लिखा दे और फोन पे कर देते हैं। नंबर बा, हाँ, नंबर बा हमरे लगे। नंबर बा तो और इनके लगे। हाँ, हमरे लगे जो नंबर, हाँ, तोरो नंबर बा। प्रचार करे ना। जा भाई, हम फोन पे पैसे डाल देते हैं। ए, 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 ये बा। मतलब हमार बताए दे, चर्चवा चलता, हमार चुनाव चिन्ह जाना था। हाँ। का हुआ है? चप्पल। हाँ, देख चप्पल है ना, हाँ, चप्पले ध्यान दे, जा। हाँ। हाँ, चल। हाँ। जा भाई, पैसे भिजवा देते हैं और खेतवा खाली करा दिया। अरे, अरे, एक चीज भूल गए। हाँ, ई संस्कार। इनका सरऊ हम वोट देबै, हम तो लट्टन चाचा के साथे बाटी, 50,000 दे हमका छुटकारा दे दे। हम लोटन चाचा के साथे बाटी, ओ हमका मजे के देही। चल रे चल, लोटन चाचा के पास चली, चल। हाँ चल। हाँ चल रे। हाँ भैया। चल अब चल जाए गाँव देश में, जौन है देखा जाए, जौन है के अपने ओर बा, के दूसरे के ओर बा, सब राय चाय लेवा जाए, चल ओकरे बाद। अरे हम जानते सब अपने ओरी रही है ना। दुन्नू मिले अभिवा और अनुभवा, दुन्नू मिली जौन है, चल हम एकदम टाइट है, जानते दुश्मन बहुत हो गए हैं। और जौन लुट्टनवा ना आई है, वो भी हमारे ऊपर वार कर सकत है। जौन है, अगर हमका मरवा दुन्नू मिली। बाद जौन है लपेट दे अपनो झाड़ू। का सख्त कड़ी नजर रख्या। और दुन्नू जने जौन है, जौन दुई आँख दो से बस, दुई आँख और लगवा, पीछे लगा दू ठे। चला भाई, चलता है, जो से काठे का आग बनवा दिया भाई, काठे लगवा लिया। चली, चली। चल जाए भैया। हाँ, चला। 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 ये का धई दिया क्या? ना, लिहे रहा, तबे सबको परेशानी समझ बा ना। हाँ, हम लिख ले भाई ना परेशानी सबके। हाँ, चला। चप्पल वाला ले जा, हाथों में काखे, सब दिखावे के पड़े ना। चप्पल हाथे में लेके, चप्पल ओकर दा। तोहर हमार मनई है, दूसरे के मनई है। चप्पल चल, चल। चप्पल निशानी सब दिखावे के है। और का? चप्पल निशानी चला। ए, सरन गोड़वा पहिनत हन। तोहार हम खास मनई यही ना, हम चप्पल थोड़ी लेबै। चला। हम तोर साथ रहब। कलुआ। हाँ भैया। चल भैया, follow me. Follow me. हाँ। झटकन भैया की। झटकन भैया की। झटकन भैया के। झटकन भैया। झटकन भैया। झटकन भैया। झटकन भैया। चलो। जानता अमित, अब की बार जिंदगी में पहली बार प्रधानी में कूदा ही। अब प्रधानी में कूदा ही तो हमका कूद बाद निके रहू के बाटे। ठीक बा। ई ना कि हम कूद के बाद तो उड़ जाई। मतलब कूदे मतलब जानता है, पहली बार जब इलेक्शन लड़ा था ही, तो जीते के बना। हाँ। का हमारे बंदूकिया में मुंह लगा चापे आवता है। बंदूक क्या करो है? दुश्मन सामने आता, हम हमें चापे आवता है। अरे मारा लखा। हाँ, उधर रखो। तो जानता अमित, अब की बार हम कूदा बाटी, तो जानता फिर हमका निकले भी ना, हम कूद के बाटी तो हम बूढ़ा रह जाई। हम कूदे के मतलब जानता ना, यही बार इलेक्शन में लड़ा है तो का जीते एक बार। और हमने विपक्ष में क्या है जानता ही है? कौन नाम है ओकर? लुट्टन सिंह। ए सारे, मार ससुर लुट्टन सिंह, मार नाम है ससुर, और मार ओकर नाम झटकन सिंह है। कौन नाम है? झटकन सिंह। हाँ, झटकन सिंह है ससुर, हमारे नाम ससुर तू ना जानता है, तू कंफ्यूज हो जाता, तू वोट मांगे जाबा, हमार कहीं को का वोट मांगे ले बता? नहीं। नाम जो, कौन नाम है ओकर? झटकन सिंह। हमार नाम है लुट्टन सिंह हमार। हाँ। और अब ये का चुनाव चिन्ह ओकर मिले का जानता? चप्पल। का मिला बा? चप्पल। और आपन तबे तगड़ा चुनाव चिन्ह मिले वाला जानता का? रजिस्टर, वो मतलब बुक रहे, किताब। किताब मार तबे का रहे? पहचान। और चुनाव चिन्ह किताब मिल गया है। तो हमारे तो जोन बना बाटे, जोन का कहते हैं चुनाव फेस्टिवल, मेनू फेस्टिवल, हम सब कौने आधार चुनाव जीतब? जितना लड़कियां हैं कुंवारा ना, उनका कुल बियाह करा दिया। जानता है? हाँ। जनसंख्या डबल कराई बा। पहली बात, जितना कुंवारा लड़कियां उनका बियाह होए, और जितना लड़कियां कुल पढ़त हैं, उनका कुल पढ़ाई बंद कराए के कुल आवारा गर्दी करवावे बाटे। गाँव में आवारा गर्दी मतलब हमें साथे साथे रही, पढ़े रही सारे कुल आगे गए हैं, और ना पढ़े रही सारे पीछे रही, हम सब आगे रहा भाई। और का? ई दो चीज जान में ना है, मतलब पढ़ाई बेकार कराई बाटे, उन्हन के एकदम वो बनावे का, ठीक है? ठीक। अब ओका बदे का करे पड़े जानता, बेकार करे बदे मतलब का है? उनका गांजा पियावा, शराब पियावा, पैसा दा, कुल दा, लेकिन उनका पढ़ावे ना इतना रहे कि वोट ले गया, ठीक बा? ठीक। पैसा कमे अच्छे जुल है, पैसा बिल्डिंग अगर चाहे बिल्डिंग बिचाई जाए चले, ठीक है, लेकिन अब इलेक्शन हमारी इज्जत ना हो जाए, चाहे बस तोरे हाथ है मार। ठीक। गाँव में ऐसे अगर जे अच्छो भी तोका संदेह होए, बतवा तुरंत तोका लग जाए के बगले जाए, कोई चाप मार जाए। ठीक। ठीक है? बगले ले जाए, जाए, मारा सामने न मारना, पब्लिक जान जाए। कि जान पाए के चाप मारे से, जानता है? हाँ। यही अपन हाथ में कहा है, तो जानता है, अब यही बा, अब ज्यादा दिन चुनाव ना रह गया बाटे, हम बहुत टेंशन बाटी, जब तक जीतब ना तब तक जान बहुत कोने अतरे इधर उधर से अगर हमरे खिलाफ बात करे, उनका जाए बगले चाप मार डाओ, नाम होए ओकर झटकनवा के, झटकन के नाम हो जाए, उ मारे बाटे, ठीक है? ऐसन बात 21 मारे के बा, चाहे ढोना दबाए को ढोना दबाए दे, चाहे अगर पीछे हमरे का चापे आवता है, तो का बार बार एका हटवा दे क्या एका? लागत सही से गोटी गाड़ी करे को करे ना, तो का हटवा दे, जान ले। नहीं मारा। हाँ, अगर तो नौकरी में रहा, बस सही से रहा, सीधे रखा। तो ऐसन करब, चुनाव ज्यादा दिन ना रह गयो बाटे, अब चलत जाए हम सब प्रचार में, ठीक है? ठीक। तो चला फिर उठत जा, चलत जा प्रचार में। और अबे 2-4 मिनट बलवा रहे हैं, ना कौनो अबे जौन प्रचारो कर आए रहे। हाँ, टाइम देखी तो कई बजे, 3 बजे तक कह रहे ना आवे के। 3 बज गयो यार भाई, हाँ ना कौनो। हाँ, कहो। आवत है। हमसे 50,000 ले, अंशिका के लाख इकट्ठा ले लेबै। एंकर पूरा छान देब, छान देब। हाँ, एंकर पूरा छान देब। नमस्ते। नमस्ते। खुश रहा बेटा, खुश रहा, खुश रहा। के है, के हाथ गिरे थे? हम तोहरे ओर से बाटी। हमरी ओर से बाटा? हाँ। के हमरी ओर से बाटा? अरे चुनौवा में। अच्छा है, दूर रखा। लागत जेका बोलाए रे। हाँ? अच्छा, ये छोट छोट लड़कियां हैं ना? हाँ। इन्हन के इतनी गाँव में इतनी पकड़ बाटे। हाँ। इन्हन तय चुने बाटे, इन्हन हमका जितवाई देई है। अरे तोहरे गाँव, अपने गाँव में तोहार पूरा नाम होइ गई बे। गाँव नाम होइ गई बे? हाँ। केकरे चलतन? हमरे। अरे, इका इतना पकड़ गाँव में। अच्छा, चल बचवा, ठीक है, तो तू हमें सब प्रचार में रहबा ना? हाँ। मतलब गद्दारी ना करबा? नहीं। ओकरे साथ झटकनो साथे तू ना मिले जुले है? अरे नहीं, नहीं। पैसा कोनो बात है, पैसे दिला दे, तू का कहबा 1 लाख दे, 2 लाख देबा। अरे 4 लाख लेबा। 4 लाख लेबा, तोका 8 लाख दे देब। बस खाली कागज जानते तोका जीते एक बार। हाँ, जीते ठीक जैसे बा। कल चुनाव है, रात में तोका पैसा दे देब, ठीक है? हाँ। जैसे कल चुनाव वोट पड़े, आ रात में तोका 8 लाख रुपये तोका खाता में डलवाई देब। हाँ, हाँ, और हाँ। गाँव में जितना वोट बा, कुल केका देबा हुआ? तोका। हमार नाम का हुआ है? लुट्टन सिंह। लुट्टन सिंह। अगर केहू सही सलामत ना देने जानता है का? ठोक दे। तीन तीन बंदूक का सीधे चार के बगल मार जाओ। नाम लगा दे झटकनवा के। हाँ। ठीक है ना? तो और बगल फंस जाए। तो चूतिया नहीं बनवत बा? नहीं, छोट लड़किया होती, अरे नहीं, चूतिया नहीं बनवत है। समझदार लागत, छोट आएगा, विश्वास करा, छोट लड़किया कॉन्फिडेंस साथ बोलता है। और एक चीज यो है, जानता है छोटू? हाँ। तो एक चीज यो है, अगर हम जीत जाब ना, हाँ। तो हर तरफ बियाहो करा देब, यो जान ला। नाबालिग भले, लेकिन बियाह करा देब, छोटू लड़के पकड़ बियाह करवाओ। अरे, ये का है? ये बहुत खुशी की बात है ना, यहाँ से सुबह वोट दिवाओ बस, जितना छोटू लड़के हैं, सब बियाह कराओ। अच्छा, चलो, ठीक है। हाँ, ठीक है, ठीक है, तब भारत माता की जय ना लगाए, तो चलो प्रचार कर जाए। हाँ, जय। चूतिया ना बनाए यार। अरे, चूतिया ना बनावत है हो। एकदम समझदार लगे। हाँ, भारत माता की जय ना लगाओ, हाँ, तो चला। चल। भारत माता की जय। भारत माता की। प्रचार कइल जाए, हाँ। चुनाव चिन्ह किताब मिली है, हाँ। तो एक बार पहले मान नारा लगा दे ज्यादा, चला जा प्रचार में। लुट्टन दादा। लुट्टन दादा की जय। लुट्टन दादा की जय। लुट्टन दादा की जय। तो लगा, ये दिखा, तुम तो वोट ले लुट्टन दादा की जय। लुट्टन दादा की जय। लुट्टन दादा की जय। लुट्टन दादा की जय। झटकन भैया की जय। झटकन भैया जिंदाबाद। झटकन भैया जिंदाबाद। झटकन भैया जिंदाबाद। जिंदाबाद। लुट्टन दादा। झटकन भैया। झटकन भैया। इनका प्रचार करते हैं बे। अरे लुट्टन दादा। अब इन्हें गद्दारी। ऊपर चला गया। हाँ? अब इन्हें गद्दारी। अरे भूल गया। भूल गया? ठीक है, फिर चला। अरे। अरे, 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 अबे। तै क्या लखा देबे हमारे ओर ये? तै क्या लखा देबे हमारे ओर? तै क्या लखा देबे? तै क्या लखा देबे? तै क्या लखा देबे? तै क्या लखा देबे? ऊँची आवाज में। बहुत ऊँची आवाज में। मार दे हम। मार, मार दे। पकड़, कहाँ गए? पकड़। पकड़, पकड़। कब है रे? कब? ए, ए। पकड़ो, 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 पकड़ो। अब पहले आई, अब पहले अरे, वो पहले आया। अब इलेक्शन ना जीते तो पहले आ गया। अब इलेक्शन जीते तो ओकर बाद तब चापा, अब टेंशन जिन ला भाई, जिन लड़ा भाई। अबे ससुर, इलेक्शन जीते क्या? तो आप मारे हम। क्या? अपन मनई रोक ले, कहता ही। अब तू अपन मनई रोक ले। अरे हमार मनई नहीं, पहले तो पकड़ ले, तुम कर शांत रहो, तो तुहार मनई बोले सर। शांत रहो, पहले चुनाव हो, पकड़े ना होते सारे तो फाट जाए। इलेक्शन माहौल है भाई, रहे दे, कुछ बोले के नहीं ने। ठीक है। बस जितना बोल तो बहुत जान लुट्टन, अब किधर हार में भी चुनाव बाद। हाँ, चुनाव बाद देख ले, बाद देख ले तो का। चलो, पहले तो पकड़े ना होते फाट जाए। अच्छा, टोपी ले ले भैया अपन तो। अब जा, अब जा, ए, तब तो अब जा, जा। चल। हो गई बंद। वीडियो अगर अच्छा लगे तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिए। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। एकरे बाद वाले वीडियो में।